ओह नो! भैंस पागुर लेहे बाटी। और कान कहाँ मोटका घर हिन का घुसर पुसर करे हैं, कुछ पता नहीं चलत बाटे उनका। कोयर चलावे नाव नाहीं लेती, भैंस खड़ी बाटी, ताकत हैं। 8 बजे ले सोए सोए जगिहैं, लेकिन कौनो काम नाहीं इनके सबके देखाई पड़ी। अभी पता नहीं उठी कि उठबे नहीं की। देखो, ये अभी भैंस खड़ी के पागुर लेत ही, और हौदी ना नादा कुल किहे ही दादा, इसे न बिलवाए दिहे घर दुआर। वहर महुआ चुअत बा, कहे न कि जा चली जा देख ले पेड़ नीचे, नहीं तो कोनो बीन लगिहैं, लेकिन इन्हन के काने जू तक नहीं रेंगत, कच्च के ही दोनों मिली। मोटकी, ए मोटकी, मोटकनी, का जनी कहाँ मरत बा? भिड़ी हुई कहूँ बसी और खाम एक थरिया बैठ के, जब तक फुल ना हो जाए एकर टंकी तब तक निकरी ना, नाई घुसकी। ई जुनिया पछलार में करे भूख लाग गए बाटे। का बताई, ये बुढ़िया हमरे जीव कच्चा किहे बाटे। हाँ, तनका दुई कौर सुख से खाए नाई देत ही। मोटकी, ए मोटकी, निकरबे नाई? अरे दिन निकर आया, निकर जल्दी। अरे हे दखिना, अबहीं लागत बाटे अबहीं गए नाई बाटी मोटका जिज्जी बीने। चलो अपने लोग बीने आओ जाए। अरे जल्दी चलो, अभी बुढ़ियो नहीं जान पाई, इसे पीछे से निकर चलो। ए सही कहत हई बहिनी, लागत बा आज कुछ मामला गड़बड़े है। अरे दखिना, चल जल्दी जल्दी बीन लिया जाए, अबहीं तो कुल महुआ परा बा बहिनी, अबहीं नाई के वारा बीने उना। नाई आई मोटका जिज्जी, जल्दी जल्दी चलो बीन लिया जाए, बीन बीन ले चला जाए, बाहरिन को ले आवा जाए। हाँ रे दखिनाई, सही कहत है। चल हे देख केतना महुआ गिरा बा। अब चली चल बीन डारा जा बहिन, शायद के वाय वाय नाई बा। अब चल जल्दी जल्दी बीना जा। ये तो दखिनहा और भतार काटो हमरे अगवे अगवे कुल बीन डारत बाटी। हाँ, जैसे महुआ नहीं बा, इतना पूरा महुआ परा बाटे, लेकिन इनके काव का है। कहो ललका, वहरे नहीं बीन पावत, लपर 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 के दौड़ दौड़ हबर हबर हमरे अगवे बीनत है। नहीं केतना फैला बा कुल वहरे बीनी दौड़ दौड़, तो जौन हमरे अगवे बाटे उहे दौड़ दौड़ बीने ही। लियो, तू ही बीन डारो, हम हरन मुहा कर लेब। हाँ, नहीं तो इतना कुल महुआ चुआ बा, और ना कि तनका ये हरन हरन बढ़ के बीन लिए, कल यहीं बैठ के बीनत बाटी, और हम मार के लाला परा बाटे, इतना देर ना चुआ हुआ तो औरो। हम तो सोचत रहन कि साथे साथे आए बाटी और साथे साथे लाव बीना जा, और दूसरे के पेड़ मार के गुहार मचाही जैसे इनके पेड़वा हुआ। कान कान के इतना चिढ़ लाग गए। ललकी सुन ले, अगर लबर लबर बिनबे ना हमरे ओरियन, तो हम ही चिल्लाही शुरू करब। और फिर जान ले, अगर मोटका जिज्जी जान पाई ना, तो वो तो जौन आरतिया उतरिहैं उतरबे किहैं, और कौनो बुढ़िया जान पाई ना, तो यही घसीटत लइके जाई पकड़ के झोंटवा, और फिर महुआ बिनवाई कस के दोनों जनी के। नाई हमरे ओरियन बीना ना करो दौड़ के, एका जान लेव, नाई जौन बीने बानी उहो छोड़ लियब कुल हम। हे दखिना, दखिना, टोकरिया तो भर गए। चलो एकरा चला जाए, परवा कुरे आवा जाए। नहीं मोटका जिज्जी जब आए जी तो बड़ा ऊ हुई। चलो कुरे आवा जाए हरिया। अरे हे दखिना, लेकिन देखती बहिनी, महुआ बीने के कुछ मजे और बाटे। बड़ा था चोरी महुआ बीनत। हे दखिना, जल्दी जल्दी भागो, नहीं कहूँ मोटका जिज्जी आए जइहैं तो बड़ा बवाल हो जाई। चलो जल्दी जल्दी। अरे, आई गएन हम। ये ना सोचो कि मोटका जिज्जी आई जइहैं। आई गएन, ये देखो पिछवा। भतार काटो लोग, तोहरे लोग पूरा महुआ हमार बीन बीन, तब्बे तो हम कही थे कि यहाँ कचरा वचरा बाटे, कोनो महुआ लागत बा बीनी से। इतना महुआ गिरत है, तोहरे लोग कुल बीन डारी है। रुक जाओ। अरे ललकी, अब का होई? अरे हो दे मोटका जिज्जी आई गई। अब ले, अब कहत रहे चल भाग चल, भाग चल, नहीं तब ते कहत रहे थोड़े का और बीन ले। अब बीन, बीन या तो पूरा दे, अब उतरिहैं आरती दोनों मिली के। यह तो हम देखित बाटे कि मने रोज आठ आठ झउआ कुल गिरा रहत है, कुल चुआ रहत है इतना महुआ, अब आज का होई गए? भतार काटो लोग, तोहरे लोग तनको डराबो नहीं क्योंकि मोटका जिज्जी आ जइहैं तो का होई गए? हुरमतिया बिगाड़ दिए हमार, तोहरे लोग के तनको नहीं डर लाग। अरे मोटका जिज्जी आई गई, आई गई, अच्छा आओ यह बीनन, दोनों जनी आवा गए रहा यही वरियन तो हमका अच्छा लाओ थोड़े महुए बीन लेके चली, तो ये बीना जात रहा, ये देख लो कितना बा, ढेर ना बा, देख लो ये जौन बात। अरे मोटका जिज्जी, तू गलत समझत ही, ये अपना करते नाई बीना जात बा। ये सोचा गया इतना कुल्ले गिरा बाटे, अकेले थक जाबू, तो हमरे दू जनी सोचन कि तुहू करती बीन दी, अकेले कब तक बीनती हुई इतना, यही करते हमरे सब बीना जात बा। और तू का सोची कि हमें सब अपना करती बीन बा? नहीं जिज्जी, भागो, अब ये कुल करे रही गया दादा, हमें तो पता नहीं रहा कि ये इतना कुल सोच लेबू। यह कहत रही दखिनहिया कि बीना जात बा, हमरे सब नेकी करा जात बा, लेकिन मोटका जिज्जी गलत ही सोचे लगी हैं। और भाई वैसे मने इतना पेड़ बा हमरे, तोहरे लोग सज्जी महुआ बीन के और कहत हो कि हम गलत समझित बाटे। हम गलत नाहीं समझित बाटे, तोहरे लोग गलत करियो है। ए घुघटाहरे देखो, घुघटाहरे भतार काटो हरियन मुहा के बाटे, इनके तो मुहा हरियन होता नहीं बा। अरे जा बड़की जिज्जी, हला भाई, तुहू जवन सोच लिहू, नेकी तो जवाने नहीं बा। का हमरे सब सोच सोच बीना गए और का सोचत हो? जा जिज्जी, गजब सोच लिहू। मने भतार काटो, पूरा बीन बीन लइके सज्जी महुआ बीन बीन अपने घरे उठा लेगी, इहे नेकी जमाना हुए बताओ। अरे जिज्जी, तू गलत सोच लिहू। हमरे सब सोचन कि चली बिनाए लाई, अरे उ दिना तू चोटान नाई रहू, पनिया बरसत रहा, बिछलाए गिरी रहू, तो चल नाई पावत रहू ठीक से, तो हमरे सब सोचन कि चली बिनाए लावा जाए, हेल्प कराए दिया जाए। तो का सोचे लागे, जा बड़की जिज्जी, मोटकी जिज्जी, गजब सोच लिहू। अरे राम जाने जिज्जी, ई सच कहत बाटी, सही कहत बाटी ये दखिनहा। हमरे लोग यह सोच के तहार महुआ बीने आए रहन, जौन तू इतना गलत सलत सोच लिया थू। सच कहते हैं हम कसम से, कसम से, कसम से, कसम से। महुआ चोरी किए हम कसम से, कसम से। अरे हे दखिनहा जिज्जी, दखिनहा जिज्जी, अरे ई तू का बतावत बाटू? तू तो बताए दिहू कि चोरिया। दखिनहा जिज्जी, दखिनहा जिज्जी, अरे ई तू का बतावत बाटू? तू तो बताए दिहू कि चोरिया करे बाटू। अरे राम, तू तो लई बीतू, अब लई बीतबू। अरे दादी, अब तो मोटका जिज्जी सुन लिही। अरे हाँ ललकी, गजब किहन दादा, हम अब्बे तो अनरथ होइ जात कुल। का जनी मोटकी जिज्जी सुन पाई कि नाई सुन पाई। भइल अपाचार दादा, जान गए तब तो मोटकी आज कचरी दोनों जनी निकार ली महुआ चोराई। कसम से जिज्जी, हमरे सब नाई चोराए ना, कसम से कही त मानो ही चाहे देख लियो कुल महुआ। यह देखत हू दू चार ठो गेदहरा यार वहाँ टहरत रहे, उन्होंने बला के हमरे सब बिनाए ना, ये दू झउआ निकरा, अभी कुल महुआ पड़े बा, हमरे सब सोचन ले जाई घरा पहुँचाई दी, तब देख तू आए गई, अभी तू गलते सोचत हो, वैसे नाई बा कुछ दीदी, लियो ले लियो अपन महुआ। अरे बहिनी, अब्बे तो हमसे अनरथ होइ जात, बहुत बड़ा अनरथ होइ जात। इन्हन बेचारी हम्मे खरती सोची, लेकिन हम तो गलते ही सोचे लागन बहिनी। चलो बहुत अच्छा भा कि और नाई कुछ कहन। अच्छा चलो ललका दखिनहा, अब एकर संतिया तो तोहर लोग का हम देबे करब। बहुत अच्छा कियो बहिनी, आज हमें देरो होइ गया रहा, का करी भूख लाग जात है सुबेरे में। अब बुढ़िया हमरे तो जान लो कि करकस कहे रहती सुबेरे में कि महुआ बीने नाई जाती, महुआ बीने नाई जाती, लेकिन का करी जानत ही मेरे भूखिया लाग जात है, यही नाता हम खाए लागन, यही नाता देर होइ गया बहिनी। बहुत अच्छा कियो तोहरे लोग हमार बिनाए के महुआ। अब भैया बहिनी तोहरे लोग नाई जानत हो, बहिनी तोहरे लोग एकर महुअरी बनावे नाई जानत हो, जौन महुआ के बनत है पुड़िया, महुआ के पूड़ी बनाए खा, बहुत बढ़िया लागत है। गरमे गरम खाओ तेल में छान छान, और देखो खाए के तोहरे लोग हमें बताओ कैसे लाग तोहरे लोग का।